तो लौट जाओ, लौट जाओ, हमरे पीछे पीछे ना आओ, जान लियो। हाँ, हम जावे आज नैहरे तो जाब, चाहे जौन मन जौन होइ जाए। तो चला जाओ, हमरे अँखिया के समनवा से चला जाओ, जाओ तो वही पुरबहा के यहाँ रहो, और वनही के बनावल खाओ, वनही के यहाँ रहो, वनही घरे रहो। अब घरे आयो ना तू, जाओ, हमहू जाइत है घर दुआर छोड़ के नैहरे। देखित है कितना तू रंगरलिया मनावत हो, जाओ तू। अरे यार, काहे तू हमसे हरदम लड़ैलू, आय? जब देखो तब तू नैहरे भाग भाग जाती हो। यार, गलती होइ गया, ओकर माफी दइ दियो। सरकार ऐसे ना रिसियाओ, चलो लौट के घरे चलो और गुस्साओ ना। बात बात पे यार तू झिनकू क अम्मा हरदम ऐसे गुस्सात हियो, हमें नीक नाई लागत है। और घरे चलो, आराम से बैठ के बात होई, यही रोडे में ई कुल बखेड़ा करब ठीक बात नाई है। चलो झिनकू क अम्मा घरे चलो सरकार, गलती होइ गए हमसे। अरे पुरबहा से बतियौते तो खाली रहन और काव करत रहन, यही कत्ती तू गुस्साई जात हियो। तुहसे गुस्साई ना तो का करी? कवन मेहरारू होई जौन ओकर आदमी जाए दूसरे के मेहरारू लगे बैठ बैठ बतुआई? और कौन मेहरारू खुश रही? तू हमें बताओ आज, आज सही बात ही बताई दियो। और काहे ना हम नैहरे जाई? तोहार ई चलन दियक के कौनो मेहरारू रुकी? तब जब तू वही के संगरिया खुश रहत हो तो वही के संगरिया खुश रहो। हमार कौन जरूरत बा? हमहू चलित बाटी अपने नैहरे। तो जाओ ओकरे संगरी, जब खुश रहबो, जतना दिन खुश रहबो उतना दिन हम नैहरे रहबे। जब तुहें जरूरत होई तब आयो, हमें लिया के लेके जायो। जाओ तू वही संगरी लेके रहो, का करे बा? हमें का करे पूछत हो? जाओ तू वही पीछे। अरे यार झिनकू क अम्मा, कुछ बतिया माना करो यार, हम तोहरे बिना रह नाई पाइब। तू ऐसे रिसिया के हमसे जाओ ना, ऐसे रिसिया के कोहा के तू चली जाबू ना, तो हम जी नाई पाइब। झिनकू क अम्मा, हाथ जोड़ित हई, कहो तोहार गोड़ धइली, लेकिन चलो घरे तू, और जाओ ना रिसियाई के, नहीं हम रह नाई पाइब बिना तोहरे के। काहे, सेवा सत्कार तो पुरबहा करबे करिहैं, हैं? खाना दाना दीहैं, हम तो तुहें खाना नाई दीथे, झुरवाए डारित बाटी। वह भतार काटो कहत ही कि अरे बड़की जिज्जी खानवे नाई देती, अपना एक थरिया लील लियत ही और एन्हे दुबरवाए डारत ही। वह भतार काटो आज देत ही खाना, हैं? कि हमरे घर के दुख सुख वह जानी है। जब तोहरे में कुल कमियवा है, जाए जाए बतावत हवन है भतार काटो के, तब वह कहिहैं नहीं। जब अपने सिक्का खोटा है तो दूसरे कौन गलती दिए? तोहार वही मेर के चाल बाय, हरदम वनही के यहाँ बैठा रहत हो, वनसे फुर्सत पावत हो तो रामपुर वाली के यहाँ जाए के बैठत हो, रामपुर वाली से फुर्सत पावत हो तो जात हो चिदवरन के पतोहे के यहाँ लगे बैठत हो। तो तोहार आदत सुधरी नाई तो हमहू यह घरे रहब नाई। हम जाइत बाटी अपने नैहरे, वहीं रहबे। जब तुहें जरूरत लागी तब आके हमें लिया के लेके जायो, समझो? और हमरे पीछे पीछे आओ ना झिनकू बप्पा, तू लौट जाओ, बस यतने में खैर बाय तोहार, यहो जानी लियो। नाही झिनकू क अम्मा, यस ना करो, यस ना करो यार, नाही हम रह नाई पाइब। मने बिना हम तोहरे के रह नाई पाइब घरा, जानत हियो। चाहे जतना तू बोलत हियो, करत हियो, बोलत हियो तो तनिक भर जियरा खुश रहत है कि चलो हमरे पिछवा केहू बोले वाला बाय, और तू चली जाबू तो हमार घरा एकदम सून होइ जाई झिनकू क अम्मा। तू जाओ ना, नाही हम रह नाई पाइब, इहो जान लियो। अरे भौजी, ई बैग वैग लइके कहाँ दादा, कहाँ चली दिहू? देखो सुखे भैया, तू हम्मे आज रोके कोशिश ना करो, रोके कोशिश तो करो ना। अब हम यह घरे रहब नहीं, ये जाए वही पुरबहा के लइके रहें और रामपुर वाली लइके रहें, चिदवरन के पतोहे के लइके रहें। ये नहीं, जब बहरवे के मेहरारू नीक लागत ही, ते नहीं घरा कौन काम बा? घरा मेहरारू कौन काम बा? हमहू चली थई नैहरे अपने। ये जाए जतना रंगरलिया रास लीला मनावे को मनाए लिए, जब ये कुल ओर से थक हार के अइहैं, तब हमरे लगे अइहैं, तब ये अइहैं, हम्मे लिया के लइके जइहैं, तब हम नैहरे से आइब। ये जतना रंगरलिया मनावे को जाए मनाई लिए, हम इनसे परेशान होइ गएन। साम दाम दंड भेद कुल कई डारेन इनके संगरी, मारेन पीटेन, कुल कुल करम होइ गए, थाना पुलिस कुल कुल होइ गए, लेकिन ई मर्दे के जात जवन है, न सुधरा है न सुधरी। बहुत तंग आइ गएन है, तब ई कदम उठाएन है। अब हम जाइत बाटी नैहरे, और वहीं ये हमें खर्चा पानी भेजिहैं, और वहीं हम रहबे। जब इनके जरूरत लागी तब ये अइहैं लिया के लेके जइहैं। ये रास लीला जतना मनावे के हुए, जतना रास लीला करे के हुए, कुल करें ये जाए के ये गाँव। आज से ये छूट इन्हें बाय। नाई, नाई भौजी, अइसन ना करो, ना ये मरि जइहैं, ये मरि जइहैं, जानि लियो, और मरि जइहैं तब पाप लागी तोहरे ऊपर, जानियो। तू जाओ ना, हमार बुरबके के कहा मानो, तो भौजी जाओ ना तू, जाओ ना, ना ये और अगियाई जइहैं। इनके केतना छिनरा पूरे गउँवा में नाई बाय, और तू जहाँ गयू, तहाँ जवन कंट्रोल इनके ऊपर तू करे बाटियो थोर बहुत, उहो ये खोई दीहैं, जानियो, एकदम ये बर्बाद होइ जइहैं, जानि लियो। मरे और चाहे जिए, लेकिन अब इनके पीछे पीछे हम नाई दौड़ पाइब। बहुत हमार जीव कच्चा होइ के बाय। ये मारिन दादा, हमें मारिन, पूरे गांव में बेइज्जत कइ डारिन, जहाँ देखो तहाँ। अरे बड़े जने यस बाटे, बड़े जने वस बाटे, सुनत सुनत जीव पाका होइ गए। हैं? मने बताओ, ये हमार मारिन इज्जत पानी जवन गांव में रहा, कुल धोए धाए पी लिहिन कुलिये। अब ये मरे और चाहे जिए, अब हम सुखे भैया रुक नाई सकित घरे इनके। अब हम जाइत हई नैहरे। हाँ, ये जाए, जवन इन्हें करे क होए जवन करे। मारे हैं घर के घूर करे बाटे। अरे सुखवा, कौनो जुगाड़ लगाए के रोक रे मोटकी के, जाए ना, नाई तो सारे तहूँ जौन आवत रहे घरा चाय पानी पावत रहे, कहाँ से मिली? हम बनाए नाई पाइब, जाने, और हम कहाँ खाबे? ई कुल मर्दे तुहे पहिले सोचे के चाही बनवारी भैया। यार रोज रोज झगड़ा करा लो, केतना के आई समझाई बुझाई, हैं? मारे हो पानी सर के ऊपर कइ दिहे हो। अरे कही ला तुहे कि जवन काम करो छिपे तौर में करो, लेकिन तू माने वाला हो नहीं। गामा पहलवान बना लो अपने आप के, कहबो हम हई उजार देब, हऊ कइ देब, और तनिक भर बयार चले तो उड़ जाबो, सुटुहिए से बाट्यो नहीं। तब आदत पहिले आपन सुधारो। अब भौजी जात बाटी, अब कौन मेर वन्हे रोकी? अरे सुखवा, तै बिनती करबे तो रुक जाई मोटकी, तुअर बतिया ढेर माने ली। ना जाओ झिनकू क अम्मा, ना जाओ, लौट चलो घरा दादा, लौट चलो सरकार। अब ऐसन गलती नाई होई, तू लौट के चलो, लौट के चल चलो घरा। जवन कहबू तवन करब, जवन कहबू तवन लइके आइब। अब ऐसन गलती नाई होई। हम्मे तोहरे बात के विश्वास तनिको नाई है, तनिको विश्वास नाई है, 1% नाई विश्वास बा। तू विश्वास आपन खोइ दिहे हो झिनकू बप्पा। तोहार आदत न सुधरा है और न सुधरी। तोहार तू होइगा हो कुकुरे पूँछ, वका चाहे केतनो सोझ कइ के लगाओ, लेकिन वो टेढ़े टेढ़े रही। तोहार आदत न सुधरा है न सुधरी। और हम नैहरे अब जाब तो जाब, हमें केउ जने रोक्यो ना, और राही म हमरे पीछे पीछे आओ ना, नाई तो जान जो कुछ कह बैठब, तब हाथ धोए के रह जाबो। नाही झिनकू क अम्मा, ऐसन कुछ काम ना करियो दादा, नाही हम कैसे जीबे? जो तुहें कुछ भय ना तो हमहू पिछवे कुछ कह बैठब, जान लियो। हेलो, ललका भौजी, अरे आओ, यह भौजी, बड़की भौजी जात ही रिसियाई के नैहरे, जल्दी आओ। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा। अरे बड़की जिज्जी, कहाँ जाती हो दादा तू रिसियाई के? चलो घरे चलो, चलो। नाही ललका, तू अब हमें रोक्यो ना, रोक्यो ना, इनके आदत बहुत खराब होई के बाय, बहुत खराब होई के बाय इनके आदत, हम इनके आदत से एकदम कचाई के बाटी। मारे हैं हमें भूज के धई दिहे बाटें जाए, जब देखो तब वही पुरबहा, वह पुरबहा, वह पुरबहा, 24 घंटा पुरबहा पुरबहा करे रहत है ये। हाँ, मारे हमार जीव कच्चा कई दिहे बाटे। घर के न कौनो काम सुनिहैं, दुनिया माहू माहू काम कर डारत बा। ये घर के घूर करे बाटे। कहियो रामपुर वाली के संगरी पकड़ाई जइहैं, कहियो चिदवरन के पतोह के संगरी पकड़ाई जइहैं, कहियो पुरबहा के संगरी रहिहैं। ये घर से इन्हें कौनो मतलब नाई बा। तो जब घर से मतलब नाई बा, तो घर वाली से कौन मतलब बा? जाए वही पुरबहा के पीछे रहे। आय, ई का देखित बाटी? ई आज बड़की अम्मा रोडवा में बैग वैग लइके कहाँ जात ही? बड़की अम्मा, कहाँ जात ही? अरे कल्लू, जात रहन मामा के यहाँ तोहरे। तब हमहू चलबे बड़की अम्मा। नहीं नहीं, तू का करे जाबो, तू ही घरे रहो। चलो हमार बड़की जिज्जी, लौट चलो, गुस्सा थूक दियो। बड़े जन का आदत बहुत खराब बा। देखो बड़े जने, तुहू सुधरी जाओ भाई, हाँ जानो कि नहीं, सुधर जाओ, तोहार आदत सही में बहुत खराब होत जात बा। अरे हाथ जोड़ित हई, गोड़ धरित हई, ललका कुल कुल तो करम करित है, कहित हई अब नाई ऐसन गलती होई, चलो घरे चलो सरकार, लेकिन माने के तैयारे नाई ही है, अब का करी हम? बड़की अम्मा, तू अबहीं जाओ ना, अबहीं तो तू खाली ट्रेलर देखियो है, पूरी पिक्चर तो अबहीं बाकी है। महिनकी बतिया तो अबहीं कुछ जनबे नाई करती हो, दुई चार रोज चलो रुक जाओ, महिनकी बतिया जान लियो, तब जायु नैहरे। यनके अबहीं कुल कुल करम तू कहाँ जानियो? अबहीं तो ट्रेलर देखियो है, पिक्चर तो अबहीं पूरा बाकी है। हाय रे बाप, हाय रे मोरे दादा, अबहीं कुछ बाकी है? काव काव बाकी है रे कलुआ, हमें बताओ तो, बताओ तब इन्हें हम बताइत हई। तू चलो पहिले घरे, तब हम आइत हई, तब बताइत है तुम्हें विस्तार से इनके कहानी। का रे सारे, कवन हमार गझिनकी बतिया है रे, विस्तार से ते बतइबे? आय, तै सारे अउर आग लगावे आए बाटे। चुप रहो बड़के बप्पा, तू बात के सिचुएशन समझते ही नहीं हो यार। कैसो कैसो तो हम मनाइत है कि बड़की अम्मा ना जाए, अब बात कवन गझिनकी बाय, बताई देबे उल्टा सीधा कौनो चीज। तू परेशान ना हो, इतना देर से हाथ गोड़ जोड़त रहो, रुकत रही। अब कौनो जुगाड़ लगइबो करेन है, तब वही माई के तू और भड़ंग पैदा करत बाटो, शांत रहो। जानेउ कैसे वन्हे घरे लइके चले के, आइडिया हमरे लगे बाय। बात समझतेउ नाई, चुप मार के खड़ा रहो। बहुत सही बेटा, बाप नंबरी तो बेटा 10 नंबरी। बहुत सही दिमाग लगाए है, लगाए रहो भैया, लगाए रहो। कैसो कइके मोटकी के रोक ले, नाई कहूँ नैहरे गए, यकर भाई दुई ठू हैं सारे बहुत खतरनाक हैं। कहूँ ई बात बताए दिहिस कुछ कुलिए ना, अरे तो जान लियो हमार यक्को हड्डी बची नाई कल्लू। कैसो कैसो भैया यका नैहरे जाए से रोको। यकर माई तो और खतरनाक बाय, जान लियो। शांत रहो बड़के बप्पा, कुछ दिमाग हम लगाई थई। कल्लू, कवन कवन बात है, बताए जो हम्मे। बड़की अम्मा, बात तुहे हम कुल बताई, तू पहिले घरे चलो, घरे चलो तब हम आई थे कुल बात बताई थे। ठीक बा, तब अबहीं नाई जाब नैहरे, आओ घरे तू कुल बात बताओ तब जाबे। चलो ललका, आओ चली घरे। बनवारी भैया, बहुत सही दिमाग लगाइस है कलुआ, जानेउ, नाई तोहरे मनाए तो वह भौजी माने वाली नाई रही। ई तो कलुआ के दिमाग रहा कि कैसो कैसो मानी गई, रुकी गई। लेकिन काव काव बतइबे रे कलुआ तैं? अरे चुप रहो सुखे काका, काव बताई? कहि देब कटहर चोरी भय रहा, सरपुतिया चोरी भय, करैला चोरी भय, घुमा फिरा के कुल बताए देबे। तोहरे लोग के इतना उमर होई गा है, लेकिन तोहरे लोग अबहीं कुछ जिंदगी में अपने कइ नाई पायो। कुल जगह ही दिमाग हमहीं के लगावे पड़त है। बहुत सही बेटा, बहुत सही दिमाग लगायो है, लेकिन कुछ उल्टा सीधा ना बतायो, नाई जान लियो जौन बची कुची है ना, वो कुल खत्मे होई जाई। अरे कलुआ, बहुत दिन होई गए भैया बाबू कुछ सुनाए नाई, तो आज सुनाए दे। भैया वीडियो कैसन लाग कमेंट कइके जरूर बतायो, और कल्लू कोनो गाना वाना सुनाए देतो भैया बाबू लोग बहिनी लोग के, तो वनहू लोग के जियरा खुश होई जात। हाँ सुखे काका, सुनाई काहे नाई? भैया बाबू के मनोरंजन के लिए तो हम सुनइबे करबे, लेकिन वसे पहिले एक ठो रिक्वेस्ट बा भैया आप लोग से कि जितना जने हमरे चैनल पे नया आवत हो, चैनल का हमरे सब्सक्राइब जरूर कइ लियो और एक ठो बढ़िया कमेंट कइ दियो, प्यारा सा लाइक कइ दियो और अपने नात बात रिश्तेदार में कुल जगह ही वीडियो शेयर कइ दिया करो, ताकि सब दिया खाए। खुश रहो, मस्त रहो और आर के टच कार्टून देखते रहो। अरे लावेला न साला ई मसाला कबो कीन के, मुर्गा बनावेला मंगरो के दिन के। अरे लावेला न साला ई मसाला कबो कीन के, मुर्गा बना के खाला मंगरो के दिन के। अरे सासू जी से झगड़ा भइल ता, सासू जी से झगड़ा भइल ता, कई दिहनी पागल, बलमुआ मारे लागल, बलमुआ मारे लागल। सासू जी से झगड़ा भइल ता, कई दिहनी पागल, बलमुआ मारे लागल, बलमुआ मारे लागल। तो भैया, मनीष चंद्र जी ने कमेंट किया है, सिकंदरपुर अम्बेडकर नगर से लिखते हैं, कल्लू जी गुड वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। और बोलते हैं, कल्लू जी आपका गाना बहुत ही बढ़िया रहता है, सुपर वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। औरंगजेब खान जी ने कमेंट किया है, नाइस वीडियो कल्लू जी, जंगल दिसार, जिला संत कबीर नगर से। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। सरिता सोनी जी ने कमेंट किया है, वेरी नाइस वीडियो। ललका जिज्जी, आपने अपने मायके से अपने प्यार को बुलाई है मिलने के लिए। Very nice video. बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। रामकृष्ण जी ने कमेंट किया है, बहुत अच्छा वीडियो लगा, जैसी करनी वैसा फल, मुझे बहुत पसंद आया। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको सिंह साहब कमेंट करने के लिए। हृदय की गहराइयों से आपका स्वागत है हमारे चैनल में, बहुत बहुत धन्यवाद। गोंडा से अर्चना पांडे जी ने कमेंट किया है, लिखती हैं, nice video, very funny video. बड़की जिज्जी, ललका जिज्जी, दखिनाहा जिज्जी, कल्लू भैया, बनवारी भैया, सुखे भैया, nice video, super video, super से ऊपर वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। अमरावती जी ने कमेंट किया है, लिखती हैं, नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। मीरा श्रीवास्तव जी ने कमेंट किया है बाराबंकी से, लिखती हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। मोहम्मद रईस जी फैजाबाद से कमेंट किए हैं, ललका जिज्जी, ये काम करते हुए आपको शर्म नहीं आई? गलत बात है। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। दयाराम जी ने कमेंट किया है लुधियाना से, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। गिरिराज पांडे जी ने कमेंट किया है, लिखते हैं, नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। कृपा जी ने कमेंट किया है, लिखते हैं, नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। संतोष कुमार गुप्ता पटना से कमेंट करते हैं, लिखते हैं, वेरी गुड वीडियो कल्लू भाई, आप बहुत अच्छा गाना गाते हो और बहुत ही मस्त लगता है आपका एक्टिंग। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। राकेश कुमार डीजे जलालपुर अंबेडकर नगर से कमेंट करते हैं, लिखते हैं, कल्लू जी, बनवारी जी, सुखे जी, आप सबका वीडियो बहुत ही सुंदर रहता है। कल्लू जी, आपका गाना तो सुपरहिट से सुपरहिट रहता है। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। रामदरस चौहान जी ने कमेंट किया है, लिखते हैं, वेरी वेरी नाइस वीडियो, आप लोगों का वीडियो बहुत अच्छा लगता है जी। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। बस्ती तिलकपुर से विष्णु मिश्रा, साक्षी मिश्रा, कल्लू भैया, आप सब वीडियो बहुत अच्छा बनाते हैं और बहुत ही अच्छा लगता है आप लोग का वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। वरदा खान जी ने कमेंट किया है, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी कमेंट करने के लिए। वरदा खान फ्रॉम बेंगलोर से, बहुत बहुत धन्यवाद। नीकू जी ने कमेंट किया है बस्ती से, लिखते हैं, very nice video, very good video. बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। राकेश कुमार जी ने कमेंट किया है, एक नंबर का वीडियो, सुपरहिट वीडियो, देवरिया से। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए।